सैया करब नौकरिया असो आंगनबाड़ी मा, सैया करब नौकरिया असो आंगनबाड़ी मा, सेंट मार के साड़ी मा ना। सैया करब नौकरिया असो आंगनबाड़ी मा, सेंट मार के साड़ी मा ना। सैया करब नौकरिया असो आंगनबाड़ी मा, सेंट मार के साड़ी मा ना। सैया करब नौकरिया असो आंगनबाड़ी मा, सेंट मार के साड़ी मा ना। अरे, मेहररुआ हमार काव करती है? का जनी माटी खौंदती है। लेकिन घर दुआरवा तो हमार पक्का है, कहूँ लगवहूँ के नाई बाय। नाचती है, लाव देखी तो काव करती है। का रे, कहूँ मटियो तो नहीं, काव ते खौंदत है इसी यहाँ पे? खूब देहा आइ के रील बनावत रहे। रील बनावती हो? का रे, चूल्हा चौका बर्तन गोबर पाथे का रील बनावती हैं? दुनिया ये रील से फेमस होइ गवा, और हम और फेमस होए। फेमस होए? भूख इतनी जोर लागी है, ले आओ दुई कौर खाई हम। यहाँ तबीयत खराब में रील बनावे जुटी हैं। हमें रील बनावे के बा त बनावे के बा, हमें फेमस होए के बा त होए के बा। ओहो, ई जब से रील टिकटॉक चल गया भैया, सोवा, हमें बनावे दे, जा। तब से तो बर्बाद है रील टिकटॉक मा। बनाओ रील, रील बनावती हैं। खाना कहि के आवत ही, अरे रीलिन से ना छुट्टी पइहैं, ये खाना काव बनइहैं और काव लइहैं, दिमाग खराब के रहा। ई तो सोइ गया। ई कौन सोवाई सोवा? नींद खराब कइ दी तू, आइ गई यहाँ पे, इतनी जोर नींद लाग गई रही। खाना वाना ना खइबा का आज? अरे तो तू रीलिंग से ना छुट्टी पाबू, खाना का तू लबू? अब अरे और कूदो मरो, घासती हैं। मच्छर घुस गवा कि? मच्छर घुस गवा है। अरे तुमका तो वैसो जलन बा, रील बनावत है तो। अरे रीलिंग तोहरे कामे आए रील। खाना बनाए हो? अरे गैसिया खतम बा, भराए के लावा तब तो बनइबे। देखो पैसा नहीं ना, बहुत दिक्कत यह है पैसा का। या तुम्हें जुगाड़ बताई दी, बिगाड़ू भैया के गन्ना छोला है, तू ढांसबई करबू त का सुनबू अरे तू? यार, मच्छर घुस गवा त का करी? बिगाड़ू भैया के गन्ना छोला बाटे, चली जाओ गन्ना हमारे बस के नाय ना। का नहीं ना बस के? गन्ना छोले का। अरे सुनबू पहले, टबर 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 कइ लिया थी। बिगाड़ू भैया के गन्ना छोला बाटे, चली जाओ गन्ना के पाती ले आओ और कटकर कहूँ से बटोर लियो, वही से आज काम चलाओ, बिहान भरवाई तहन गैस। हम कभो किहे ना है अपने नैहरे में, हमारे बस का ना है ना। बड़ी खैहा से कह दिया थी। ओकरे रील से फेमस होइ जाई। त रील से फेमस, रीलिए भर गैसिया। नौकरानी लगाए लेबे, फिर हम खाना न बनउबे। बड़ी नौकरानी वाली हैं। जा गैस भराए के लावा, तब खाना बने, नहीं बने बने ना। हमरे बस का ना बा, हम गन्ना का पाती और ओसे कटकर से खाना बनावे का। हम कभो बनाए ना हई। जाई तहन गैस भरा के लाई तहन। अरे खैहा से कह दिया थी। मच्छरो पता नहीं कौने साइत मुँह मा घुस गवा, उनका शक होती है कि हम रील बनावत ही, वैसे तबीयत हमार खराब ही है। ऐसे ऐसे करत रहे, ऐसे हमहू के बस घुस गवा। अब उनका शक होत बा कि हमार तबीयत रील बनावत रहे खराब ही है। भूख इतनी जोर लागी है, अब सिलेंडर भरे का ऑर्डर लाग गा। अब चली सिलेंडर भरी हम, एक तो दिन भर काम करत करत थक गए हैं हम। या सिलेंडर खाली भवा, हियाँ कोने में लाग ठड़ियाई दीन। कहो, गैस भरे के तो ऑर्डर लाग गा, लेकिन यहाँ मत कहूँ छेद बिलुक्का देखाते नहीं ना। गैसिया कैसे भरी? बाकी गैसिया तो हमरे बनी है यार, और सिलेंडरवा हमरे ससुरारी से मिला रहा। आखिर हमरे सरऊ हरे तो भरिन होइहैं हमा, लेकिन कहूँ छेदवे नहीं देखात है। आखिर भरी तो हम भरी कैसे? जुगाड़े नहीं लागत है। लव यहरी करी, कोने में धरी है, ट्राई मारी। सबही कहत पनीर खाए गैस बहुत ज्यादा बनत है, और बाकी गैसिया तो बनी, अथाह नहीं ना। महेंद्र भैया किहाँ काल खाए रहन पनीर, ला ट्राई मारी ही बैठ के, अब भरिए तो भरिए, नहीं केहू पूछब जाए के। चलत ही बैठ के ट्राई मारब और दबाए के आज गैस भरब। गैसिया तो अथाह भरी नहीं है। बैठी तो यहीं पे, का पता ऐसे सब भरत हुआ बैठ के। हाँ, लागत यह गैसिया जाती है। लाओ पहले इतना चेक कर ली, नहीं पता लगे गैसिया वैसिया लीक ही कइ जाए, बाकी गए हो तो गंधावे के। हाँ, गंधाती है, यानी मतलब गैस भरती है। लाओ चली बाबा उबा खाई ली, अब घूम टहल ली, का पता और गैसिया बन जाए। और भर दी, भर के फुर्सत पाई, खैया से के रहती गैस गैस के। यार देखी बाबा बाबा है कि नहीं, चूना तो बाटे यार, बाबा कहाँ? बाबा वो नहीं ना, बाबा तो है नहीं। लाओ वैसे टहर घूम ली, का पता थोड़ा बहुत बनिन जाए। हाँ, कुछ कुछ लागत ही है बनत गैसिया हमार। अरे बन गए, बन गए, बन गए, बन गए, बन गए, बन गए, थोड़े बहुत बन गए, बन गए। हाँ, गई तो गैसिया। हमें लागत है कि 100 ग्राम से तो कम गवे न भए होए, करीब आधा किलो गए होए। ला फिर टहर घूम ली, फिर भर दी, खइहाँ से मिटे गैस भरे से। टहर घूम ली, फिर भरी, का पता बनी जाए कुछ थोड़ बहुत। बनी, बनी, बनी। दैया रे दैया, आग लागे गैस फैस। अब मर के गैस तो हमारा हाथ गोड़ ये टूट जाते गैस गैस न रखिए। अरे, का जानी गई 2-4-5 किलो नहीं लावो जनाई करी देखे नहीं तो हमारे भरे में तो बेकार हो गया। अरे, हमें लागत है 4-5 किलो गए। चलो, 5 किलो होइ गए। एक ट्राई और मारी, आपन चलावे 10-15 दिन तो चलबे करे। जाई देखी, अजय भैया काव करत हैं, कहे रहन हमार धान दराइ लिहो, पता नहीं काव करत हैं, कौनो काम में कहीं फंस गए। अरे, ई काव करत हैं सिलेंडरे बैठ के, देखी तो पूछी काव करत हैं भैया। अरे भैया, ई गैसिया बैठ के काव करत हो? अरे बिगाड़ू भैया, वही तोरे लगा से जब आए ना घरा। अच्छा, तब वही ना? हाँ। हाँ। तो भौजी तोहार कहीं ना गैसिया भरवाए लाओ। हाँ। तो हम कहन गैसिया भरो, वहाँ पैसा खर्चा करे पड़े। अब के पैसा दिए, गैसिया बनी रही, अब कहता हम ही भरती है हम। अच्छा। वही गैसिया भरत रहन भैया। तो ये आपन गैस भरता हो पेटे वाली? तो भैया, हम, अच्छा, तू बढ़िया कियो, तू आई गयो, बिगाड़ू भैया, तू भले आई गयो। जो तू पौवा आधा किलो भर देते हो भैया, थोड़ा और भैया, सही आ जात थोड़ा गैसिया। हाँ भैया, तू एकदम पागल आया हो। काहे भैया? अरे, इमन पेटे गैस नहीं भरी जात। तो? इमन एलपीजी गैस भरी जात है। भैया, एक तो हमार मूड खराब भवा, वही के लौटा कहे भराई के, और तू मार इनका पागल बौरहा बनावा। अरे भौजी, तू हमरे ऊपर ना गुस्सा हो, ये इका भरावे नहीं लइगा रहे। अरे भैया, कब के निकरा मैं भरावे लइगा रहे, अब वहीं के लौटा कहे। ये लइके नहीं गए। खाना नहीं बनावा। पहले सुनबू हमार बतिया, ये लइके नहीं गए, ये अपने पेटे गैस भरत है। तू एकदम नट बंद रह गयो का? का भरे, काहे चिल्लात है? अरे यार, हम सोचत है तू दुकान पे गया, तू इतना पढ़े लिखे ना है। पागल हो, तू पढ़े हो? अरे, पैसा दिए से अच्छा है, मिस्त्री आई है, तो पौवा सवैया पर भर दिए है ना, तो और भाई। अरे, दुकान पे भराई जात गैस, वो तो सब के पेट में गैस बनत है, खाना वाना ज्यादा हो जाती है, हजम ना होता तो गैस बनत है, वैसे खाना नहीं बनता है। यहाँ नहीं भरा जाता है। ये बिगाड़ू भैया, इधर आओ, इधर हाँ आओ। भैया, हाँ बताओ। ये बहुत हमें अपने पढ़े लिखे दिमाग बतावत हैं। आखिर पेटवा के गैस से तो मने गैस का कि नहीं कहता है? अरे भैया, वो गैस दूसर ही आए। इमें जौन भर जात, तो एलपीजी रसोई गैस होत है। भैया, इनका वो दूसर गैस ही आए। हाँ, तू दूसरे ज्यादा पढ़ा लिखा हो भैया, एकदम पागल बना दिए हो भाई। पागल नहीं तो वैसे बरधाइए हो तो मेहरारू कहबे करे, तुम्हें चूतिया बनौबे करे। यार, बस आओ, मार भोंक के मारा हम कलझत हैं। हाथ गोड़ देखो एकदम पातर होइगा। अभी इनके इतनी बुद्धि नहीं ना कि यही मन आपन गैस भरता है। हम का कहे, आ तोहर गन्ना कटा बा ना? हाँ। कहीं जा पाती ले आओ, खाना बना ले, कटकरी से खाना। बताओ भैया, तने नैहरे के हम अमीर हई, वहीं एक सिलेंडर आई मिला रहा है इन्हें। अच्छा, नैहरन से तो? हाँ, नैहरन से। हाँ। तो अपन से भाई दे रहे हैं भरा के। अब इतना पागल रहे हैं कि बहुत भल होते, एक ना मेरे भरा से पूछ ले होते कि भैया गैसिया कहाँ भराई, कहाँ भरी जात है। इनका पता करे के चाहिए, नहीं जानत रहे तो केहू से पूछ लेते। अरे भैया, तो हमरे सरवा हरे तो कैसे भरी भैया? अरे भैया, दुकान पर से भरा के लाए हैं। तो हम जानी सरवा हमार सब अपने ही भरी है यार। अपने कैसे गैस भरी जी? वही हम अंदाजा बकल वाला और लइके का बैठा, चार चूल्हे आग खाई लियो। जा बिगाड़ू भैया, या बिगाड़ करवा दे, नीक सूट भरत रहा। हम कवन बिगाड़ कराएन भैया, वो गैस जले ना जवन ईमन भरत है। अरे भैया, इमे 4-5 किलो आई गई बात है। अरे वो जले वाली गैस ना आए, जवन गैस भरी जात है, दूसर गैस आ रहा है। ई ना बरे? ई ना बरे। ये भैया गंधात तो है लेकिन। अरे गंधाए तो है ये, गैस तो गंधाबे करे, लेकिन ये आनी में यार गंधाती है, सही सूंघो। अच्छा। तुम्हें महक नहीं पता बा कैसे गंधात है? नहीं, कुछ गंधाती है ना, हम घर का तो भरी जात हो। ना, वो दूसर गैस ही आए। चलो भैया, बिगाड़ू भैया, पैसा खर्चा करे पर। अच्छा, एक काम करो। हाँ। जाओ गैस भराए लाओ। हाँ, हाँ। और हमार धान दरा खदरवा दिहो। हाँ। पैसा ना होए तो हमसे ले लिहो, हैं? बाद में अपन समझ लेंगे, ठीक है? ठीक है भैया। हाँ, जाओ गैस भरवा के लाओ, नहीं भौजी भुखा रहे हैं। ठीक, ठीक। और सुनो, हाँ। गन्ना छोला है, हाँ। रस वस पिए रहे, एक आध बोझ गन्ना ले आयो। ठीक है, ठीक। हाँ, भौजी से बता दियो, नहीं उठा लेंगे, ठीक? ठीक। चली फिर? हाँ, चलो। गैस भरा लिहो और खेत से गन्ना लाई दियो, नहीं भौजी कह दियो ले हैं। ठीक है भैया। उसके बाद में आयो, धान दर लिए, दरा लिहो, पैसा ले लो हमसे, ठीक है? ठीक है, ठीक है भैया। ठीक, चलता हम।